माचिस, सब सामान क्या नाम है, पेलिया दे दे। हाँ। दिलवा ले गए राजा जी। गाना गावत है। बस 10 रुपये को जौन है, बोहनी ना भवा। अब क्या लागत है, चोरो चिरे खाई झांके परे हमका। बिना मारे नाहीं बोल पउते का, बड़ा आया है तू बतावा। गाना गावत है। अब किस्मत या कई जन कतो लागिन जाए, अब नाहीं मिलती है तो पहले न पहले झरवा ले यहाँ सब। तोहरे गाँव में ना कि आई, वही गाँव में हम ठीक रहे। अरे गम खाए रहा भाई, संझो तक बहुत जौन जौन घरे चलता ही ना, उनके एक एक खर ना उठौती हूँ सबे। अच्छा। बड़े बड़े घरे में चलता ही हम तो। चले बातें बता। चला आवा, चला देखी जाए। चला। मस्ती में चला फटाफट। यार। ये बे, इतना बड़ा हवेला यार, कुछ तो काम तो होबे करे हिमा। हाँ, कुछ ना, बहुत मिले काम है हमें तो। चला जाए, पूछा जाए का? और कसा देना। कज्जान 2-2.5 हजार काम हिम होइन जाए। ऊपरी कमाई छोड़िन दे। अगर शायद कज्जान एक आध तोला सोनो चांदी मिल सकत बा। हमारे घर में सब बहावर है। और? चलिए देखा जाए। चला, चला। चला बुलावा जाए, चला। केहू आ भैया? अरे मालकिन, अरे केहू आ? दिखात नहीं है। आवा अंदर में देखा जाए, उधर के आवा। केहू आ भैया? यार क्यों दिखाते ना, इतना बड़ा घर है, एकदम सन्नाटा पसरा है। अरे देखे हमारा तहा खरबोच लेता। आज तो हमू ना घूम सकत। चोरी करे निकला हा? चोरी करे ना निकला, ई मलकिन घर और साफ और करवाबू, दीपावली आया है। अच्छा, अच्छा। ऑफर चल रहा है ऊपर। हाँ। ऑफर चलता है। लेकिन हम सब फ्री में ना करते भाई। हाँ। ऑफर है आटा है, लेकिन ये है कि 2 पैसा सस्ते में काम तो है। अच्छा भैया, कितना लेबे आप? दोपहर भे। ई दोपहर में का बाटे? अरे दोपहर भे काम करब, तुहे पैसवा ले। अच्छा, अच्छा, पहले ऐसे बतावे चाहिए ना। मतलब पूरा घर तो दोपहर भर में फाइनल हो गए। ऊपर नीचे दोनों साफ करे के है। हाँ, तो का बा? कह देबे। चलो ठीक है, लेकिन कमो मजे बतावत नहीं यार। कमे का तू यार भाई, कुछ कुछ कह देबे। सुना, इनके जो पलस्तर चढ़वाया का भा है? ये इनके असल बात ना, जलवा उलवा झरिया होतन, जैसे कनों में पड़े नहीं, बरे बांधे रहे। अच्छा, अच्छा, हम तो कही भैया का होगी, पर रहन का पलस्तर जैसे गटर उटर में घुसुरे के रहा, तेना ही खलाई थे। अच्छा, अच्छा। बाहर, बाहर हम करी थे। चलो ठीक है, फिर चलो साफ सफाई करत जा। चलो ठीक है, अब वो झरिया दिन जाए। फिर यहीं करता ही आए। चलो ठीक है, शुरू करो, लेकिन ऊपर नीचे दोनों करके आठ कमरों पर है। ससुर काम में कम ध्यान दे। तब? सामान देखा, जौने करी सामान, वो करी चला। सामान है जी? हाँ, कुछ ना चलेगा कि बल्ब सल्ब निकाल लेंगे। भर ले, भर ले, भर ले। दस्तम खाए हुए हुए। ए, ए। खुरपा, खुरपा। सब, सब धर, सब धर। पूछा दिन ससुर। कमो हम करत रहे, तू खाली तू चोराए रहा, हम करत रहे। ये दो जोड़ा चप्पल हो भरा। सब भरा, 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 भरा। मने मेहरारू ना है ना चप्पलवा। ई वाला होइ गया। होइ गया ना? बता दीन जाए, होइ गया का देखत नहीं है। हाँ, चला। चला नीचे उतर बता दी। हाँ भैया। तोहार काम तो होइ गया फाइनल एकदम। अरे इतना जल्दी कुल होइ गया? अरे हमारे मशीन फेल है। अच्छा, ऊपरो कइ देहेन? उहे आदत परी है, जौन बहान बहा यही जाके देखा, एक चूर गर्दन अब घरे में। चला भैया, तू सब बहुत जान ला, सही मनई है, इतना जल्दी कह रहा, नहीं कि 3 दिन हम करी तो। लाओ, हम आज पेमेंट करा जाइए। भैया हो, बताई ना, हमरे मालिक बाटेन ना, पैसों का लाइक ले जा। ये यार, झंझट नहीं है। तोहरे साथे रहे तो ये सब होत रहा। का हम ना मेहनत करेगा? कल है दिवाली है, गदेल हम मांगो लखत हाँ, ना पापा इहे पड़ाका खड़ाका लइके। सुना, सुना, कल आवत जाना, पड़ाका, मिठाई, पैसा सब कुछ दे देबे। का दिवाली बीते बाद देबो? पहले सुन, पहले जितना पैसा नहीं, उससे ज्यादा झोंक में बोरियो में भरा है। चलो ठीक है, सब अकेले हम ही सब लेबो करेंगे। चलो तू एकला ले, हमारे पैसा ले ले, पैसा लेकिन का बा, फुसुर फुसुर करता तू सब? वो ऑफिस के बात है। अच्छा, अच्छा। ऑफिस के। चला फिर भैया, कल हुआ पैसा ले जाबे। चला ठीक है, कोनो बात नहीं, हमका संतोषी मनाइए बहुत। चला ठीक है भैया। चला, आओ, चलिए आगे ठीक है, ठीक है। हाँ, लेकिन कल आ जाब हम सबे। हाँ, कल आ जा, सब कुछ मिले। 10 बज के आधा घंटा पाऊ। हाँ, ठीक है, 10 बज के आधा घंटा पाए। एहन भगवती गाड़न एकदम पगले हैं का, पता ना कैसे कामो करे हैं, एकदम पागल बाटेन। एहन भगवती गाड़न भिया कतो गायब हो जा, पैसो न देवे। यार, मत कामयाब होई गे। हाँ। यार, एक घर यो आ यार, तंदुरुस्त दिखाता है यार। ऊपर से जानियो पर। अरे घर दुआर, मेहरारू, लड़किया, गहना गुरिया, सब कुछ साफ करवा लिया भैया के वहाँ। अरे चूल्हा बर्तन हाँ क्यों साफ करावे वाले, पेटी बक्सा अलमारी। के है भैया आया है? अरे साफ करे निकला हम तो, ये दीपावली जौन चलता है त्योहार का। अच्छा अच्छा, दीपावली के त्योहार में? हाँ हाँ। अच्छा, का का साफ करत है? अरे जितना तोरे क्षमता हो उतना साफ करवा ले, सब कुछ हमसे साफ कीजिए। और मिनटों काम, जौन काम 3 दिन में करबू, 1 घंटा में कैसे चला जाब। अरे मशीन से करत है, हाथे से? ये लिए है मशीन का बा। ये तो मशीन चक्कर में पड़ी है। अगर सही बढ़िया से साफ सुथरा कइले थे, तो बस खाली सफाई करे निकल गया है। एकदम साफ कर दी थी। ऐसे साफ करे ना, अगर माछी बैठे, कोई गोड़ फिसले, कोई गोड़े टूट जाए, और का बताई? वाइपर ओफर लेहन ना, ना, हमरा सबके फर्श पड़ी है। हाँ, तो जवन जवन औजार ले, पेवर अरहरी किया, देख लिया। हाँ, देखत तो ही, देखे, आँखिया में जिन डाल दे हम देखावत है, हूँ यार, का जनी कैसे हो गया, हम तो दिखावत है। चलत है। ऐसे हाथ न उठाओ, कुल पहुँच जात, जान लिया। कितना लेत है, जैसे हमार दुई तल्ला घर है, नीचे ऊपर कुल एकदम टाइल फर्श एकदम ओके है, और कुछ गंदगी रहे के न चाही। देखा, काम ढेर है, काम करे के बाद बताऊ। हाँ। ई मान चला कि अगर एकदम झूर झार देबू, जैसे देखा त्योहार में मिठाई उठाई देते हैं, वो सब देबू तो डिस्काउंट काट देब, ठीक है? कुछ डिस्काउंट काट देब, ना फिर जान ला 4 से 6 हजार रुपये लग जाए। हाँ। अरे हम तो एक डिब्बा मिठाई देब, कपड़ा उपड़ा दे देब। हाँ, चूरा हो गए। तनी कमे मांग्या। अरे जब सब दे देबू तो भाई तो हम समझा भैया, अरे का मनई तुम वही। अपने बाबू सबे हमका पूछे के पड़े ना, हमरे बाबू बड़ा कंजूस हाँ। अगर ना आए वैसे, अगर समझदार होइए तो खुदे जानता है, करे वही ऐसे नहीं, नहीं, आरी बगल बहुत घर में कह के आई। आई थी हम सब। पूछ के आवा। चलो ठीक है, जाते ही पूछी तो बताई। पूछ के आवा बतावा, अबकी फांसा जाए। बाबूजी। हाँ। कहा तो ये साफ करे वाले आए हैं घर, त्योहारवा में, दीपावली में साफ करवा ली। अरे वो पैसा लेइहैं भैया, कहाँ गाँव से जाकर तुहैं साफ कर लिया है अपन। अरे बाबू, हम इतना नीचे ऊपर दू तल्ला कहाँ जानत हो, कैसे करबे, थकाई लाग जाए, कराई ली सफैया, आए यहाँ करे, बगलियो गलियो के सब कराई है ना। चला कराई लिया फिर, कौनो बात नहीं ना। हाँ, कराई ली जो ना चाहिए। कितना लेइहैं? अरे लेइहैं पैसवा जो ना 3000 लेइहैं। तो हमरे पास तो इतना नहीं ना भैया, अपन कराई लिया, अपन दिहू लिहू, तो एक दिन दिहू लिहू। रहा दो तू, देखा हम अकेले थक जाबे, इतना नीचे ऊपर है, बताओ तो है, हम आपे कराए लेबे इनके, जब देखा तब इनके पैसे जर गए रहत बुढ़ऊ के, उनके कराए लेबे, रहा दो तू। यार बहुत लेट कर दिए हैं, आवतिन ना यार। तबे बाबू घर देखे का है यार। यार, इसे इसे होत घर। ए भैया। हाँ। जानता है? हाँ। अपने बुढ़ौना जौन हमरे बा ना, उनसे पूछे, वो कहन, "भैया, तू खुदे साफ कइला," लेकिन उन्हें भले साफ करवाइए, हम साफ कराओ भैया, लेकिन तनी पैसो कुछ कम कर दे है। चला, तोहार मुँह देख के हम कम कर दिए। कि माइनस कर दिए। हाँ, तो 400 रुपये कम कर दिए। दीपावली त्योहार में मनई गिफ्ट उफ्ट देत हैं, हम ओको सब दई देबे, लेकिन पैसो तनी कम आई। ठीक है। तो ठीक है। इनका की चड्ढी दे दूँ, हमका की बनियाइन। बस, और कुछ नहीं। चड्ढी बनियाइन? अरे, सब लागत है, मतलब, देत हैं, तोहार खुशी है। तू सब एकदम लालची ना, अबे तक कहा मिठाई लेबे, तो हम कहे, "चला भाई, साल भर में एक बार त्योहार आवा दीपावली, ओमे भाई सभे देत हैं।" चला, बस कर, चल दे, तोहार कमो कह दे हमसे। चल दे, कमो कह दे, बस, बोला, चला। हाँ, जा, चला करा। कौने कहती शुरू कर दी? अब भैया, जौनी नारिस करा, करे कुल है। ये जिनो पकड़ा जाए। नीचे ऊपर, चाहे छत चला जा, चाहे पहले ऊपर कर जा, तो नीचे करा। अब घुसा जाए। चलाओ फटाफट। ए यार, देते झाड़ू ये खड़ा हूँ, तो उठाई देते यार। जाला वाला इनके घरे जानता साफ है। झाड़ू उड़ू लगाए, कैसो काम के निकला। ऐसे यार, अनहरा ये यार, पिछो देखा था, बस चला जावत है। अरे, पिछो देखा भाई, हम जो है। हम तो इस तरह काम कीन जात का तो मार दे, देखा था, फूल गया कैसी। चला, चला, चला। ये बात, ये बात। का कर भैया? रख ली। भाई ले ठंडी में तब तब तापे काम दे, बैठे, बैठे उठे। ये भी। हाँ। चादर उदर भर लीजिए का? भर ले, अरे, है ना भाई, ना, जय हो। भर ले, भर ले, ये झोला भाई उतार दे। ये अब चार्जर वाले ले, पावर बैंक हमारा चार्ज करे बरे। हाँ, सही कहा, सब, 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 मजा आए। सब। ये चादर वाला ले काम हो गया, 3000 को इसे बस भाग चला। बस। आप बढ़ा नहीं ले, भागी जाए। और कुछ ना देखा था, ले ले। ना, ना यार, हो, चला। ये अरे भाई, सिर्फ हो जौन तोरे मिर्गिया बदले। हाँ यार। ले ले, पी ले हे। तोरे मिर्गियो ना आए। बस। लड़की, लड़की, बोल का जाए, तू कहाँ रात है? चश्मा ले ली यार। अब ना, हम तो कर देना। हाँ यार। देखिए। अच्छा, को लड़की ले ला, हम कोला करे जाए, देखा ना हमका। यही? हाँ, उसका। ले, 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 तू ही ले ले चश्मा, हम ले लेते हैं। अब उसे कुछ देखा ना, भाग चली। ये कहीं भली ना, मान ला चेक करे लागी। अब तू निकल के उसी आगे मिले जी, सामने आए, ऐसे भाग ले, चला। ए मलच्छिन, कहाँ चली गया थी तो काम दे दे, लेके। का वा? काहे मार दिया मलच्छिन? कहाँ के पागल है? का भा? कस मलच्छिन कहा था? हम मलच्छिन है, एक मालकिन है। अरे, अरे, मुँह निकल गए, वो गलती से मालकिन, मालकिन, सही है। गजब पागल मनई है, ई हमका मलेच्छिन कहत बा। हम अच्छा खासा घरे का जानत हो तो, जानत ही तोहार रजवाड़ी चलत बा, हम जानत ही मुँह निकल गए। और इतना गला फाड़ फाड़ के चिल्लात काहे रहे है? कमवा एकदम फाइनल कइ दे, जा ले। तोरे बरे मिठाई जौन अटे में पेवर जानत हो, छेना के रसगुल्ला भराए ही। ठीक है, लेकिन बस। अरे छीना जिन, हम देत ही, तसल्ली से ले। दे, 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 दे। काम ओके होई कि ना होई? काम जाए जहाँ देख के आओ, ऐसे कहा था जाए गुलाब जल छिड़क दे कुल। एको तो है, कहाँ गा चेला? एको गा, ओके फोन आइ, ओके मेहरारू बीमार रही है। मेहरारू बीमार रही? हाँ, वो ओकर मेहरारू को चाउर चबाए रहे, चाउर चबाए ले रहे, खूब उल्टी होता है। दोनों जने भाई भाई है का? अरे यही बगल के चाचा भतीजा के ही, वो मदद चला ठीक है, एक डब्बा में एडजस्ट कर ले, डब्बा ना रहा, एकदम फुल पैक कर दी नहीं। चला ठीक है। और एकदम छेना क रसगुल्ला है और ओकरे बाद काला जाम है, ठीक है? हाँ, देबू, तू तो ललचवावत गया। ठीक है। कुछ धना उना देबू? अरे मोर भैया, धना ना, ना जानता है, अगले त्योहार का उगा दीपावली का अगले साल तो जो ना एडवांस में तोहका हम देब। देखा दीपावली को उधार अगर देखा सर सफाई अच्छे से करे होबे ना, हाँ। तोहका हम एडवांस में जो ना दीपावली का फिर पूरा चड्ढी मांगत रहे, बनियानी मांगत रहे ना, हाँ। हम पूरा जानत हो, पूरा पैंट, शर्ट, नौछा, और ओकरे बाद में पूरा एडवांस में पैसा, मिठाई के डब्बा साथ में देबे के। ठीक है, हमका एकदम दुल्हा बनाई भेजू। हाँ, एकदम दुल्हा। अरे मतलब एकदम सजा के भेजू तू। आहा, तू एकदम पगले लागत है। का जानी कमो ऐसे पगल घंटी के ना कह दे होबे, तब तो हमार बुढ़ौना हमका जियऊ ना। अच्छा ठीक है मलकिन, चलिए, बाबू हमका दुआर देखे के बा। चला ठीक है। और काम हो गया है। हाँ। मिठाई दे दे है, कम से कम इतना बहुत बड़ी काम किया है। हाँ, मिठाई खाया खूब, अपने घरे परिवार के खवाया। और तोहार दीपावली बहुत जान ल्या, हमरे तरफ से हैप्पी दीपावली सबका। ठीक है, पलागी, नमस्ते। हाँ, खुश रहा भैया, बना रहा। ना सार कहाँ रही हो, लागत है पैसा वैसा पाई और सार चला गवा। यार सारे सामान हमरे लगे बट मेन मेन, अहीं तबो ठीक है, नहीं तबो ठीक है, सब मेन मेन सामान हमरे लगे बस, सब नाती सब मेन मेन है हमरे लगे। अब का है? तना आइए। ससुर नाती हियाँ लुकान है तू? ई का बा? ए, मिठाई है, तू तो लबलबाने पहले न। और पैसो वैसो कहाँ बा? पैसो से देबे कि नहीं? पैसा ना दी। पैसा ना दिए? पैसा ना दिए, दीपावली सवेरे बोलाए हैं, तोका दुल्हा बनाई भेजी। हमका? और का? नहीं। ले। ऐसे ही? तब अच्छा। माना, मिठाई पाइए। ऐसे ही? हाँ, मिठाई पाइए। खावा जाए। यार, तो दे दे तू, तू यार, तू यार, तू, अरे यार, तू यार, तू नहीं यार, तू समझ कर बात का। ठीक है बा। अरे सर, एक पैसे की बुद्धि ना है ना। वही डब्बा खोल ना देख पाए है। अरे यार। प्याज, आलू और सारी चल भाई। अरे यार, चूतिया बना दे यार। तो सारे तू खुदे चूतिया बाटे यार। यार, हमका का पता, हम ले, खोल के देखे ना, ले, खाए ले, ले, है ना, ले, ले, ले। खुशी के मारे ले चला आवत है, हमार कौन कमी है एमा? खुशी के मारा जौन है, तोका बना दी पागल। ए यार, धन उठ गए, धर्म उठ गए, इतना मेहनत करे। यार, सारे, हम चलता ही। खा, खा। घबरा जिन, छोड़ के सामान नहीं लाए ही। यार, तो का तोका देब जानता है? तोका सारे कुछ ना देब भाई। नहीं यार। यार, सारे हम पैसा ले झूठ बोलता है, हम जाते हैं। ना लेबे। हम जाते हैं, बस नहीं, सब झूठ बोले, कह रहे ससुर नाते, सब सामान क्या नाम है, पिलिया दे दे, हाँ। चला ससुर, मारे एकदम से बिलाई गए, धनोस गए, धर्मोस गए, मिठाई चक्कर में। राम मलकिन यऊ, आवत है दीपावली के बताई थी। तुहूँ साले कई दिन खाबे, भियान चुक जाए ना, फिर हेरबे हम इनका। मेहनत सारा दिन करे, केथौ लाए ना भए। चली देखी कोनो दूसर रोजगार अब।